हेलो, अरे सेक्रेटरी साहब, कतनी देर लागे अबहीं आवे में? अच्छा, अरे आओ भाई, देखाई दी आपन, देख सुन लियो, लिख पढ़ लियो, जाओ। काहे से हमहू के जाए का है एक ठो नौता। हाँ भाई, जजमानी में जाए का है, अब तू आपन ड्यूटी करता हो, हमहू तो आपन ड्यूटिया करे का है। अब तोरे आसरा बताओ, घरे बैठा हन हम। हाँ, जल्दी आओ। हाँ, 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 जल्दी आओ। बताओ, 12 बज गवा, अबहीं इनके खाने नहीं बन भवा। का जनी कतना देर लागत इनका खाना बनावे में, कौनो काम इनसे जल्दी होबे नहीं करते। एका साफ सूफ कैली, अब एमा गेहूं धरे के ताईं भले रहत है, नहीं तो बोरिया में धइ दिया तो मारे मूस के काट कूट के बेकार कइ दिया थे। साफ कैसे करी? ए नाउन। आवत ही। जब देखत तब चिल्लावे करत हन। कौनो काम मजाल नान कि हम कैली सही से। नाउन, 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 दिमाग खराब कर देते। इनके मारा कुछ हम कह नाहीं पाइत। जब देखत तब चिल्लावे करत हन। का बाटे चिल्लात हा? चिल्लात हन? हाँ। अरे चिल्लात हम ही नहीं बाटेन, हम कहा 12 बज गवा भाई, तुहार खनवा बना कि नाहीं बना? एक तो सुबेरे हम चाय नाश्ता नहीं करेन, हम कहन महुआ के चुल्ला बनवाई तहन, वही खाबे, हम चाहू नाश्ता ना करबे। महुआ के चुल्ला बनावत ना हम टाइम नाहीं पाएन, हम दाल भात रोटी बनाए हन। तो हम खाबो ना करबे दाल भात रोटी फिर। साल भर में एक दाईं महुआ चुअत है, हम कहन चुल्ला बन जाए, तो चुल्ला नहीं बना। जब हम तो कहन चुल्लवा लाए दियो हथवा में पहने, तब तो नहीं लायो। और चुल्ला खाए बहुत होता है, चुल्ला बनाए दियो। जब तो हमारी ताईं चुल्ला नहीं लाए, तो हम तो ताईं चुल्ला ना बनाओ। और लपसिया महुआ के? लपसिया? महुआ के लपसियो तो कहे रहन बनाओगे, नहीं कहे रहन। गारे वका? तू गरबू और के गारे? हम ना गारब। 12 बज गया, अबहीं तुहार खाने नहीं बना। कह रहन चुल्ला बनाए लिहू महुआ के और लपसी बनाए लिहू। नहीं तो हम ना बनाए पाओ, हम दाल भात रोटी बनाए हन, ओका चलो खाओ। हम ओका ना खाबे। हाथ ना उठाओ, कुछ ज्यादा रुतबा ना दिखाओ हमें। एक तो हमें कहूँ जाए के रहा है, अबहीं खाना नाहीं मिला, और सेक्रेटरी के बुलाए हैं, उनके आसरा बैठा ना तो हम चला गा होइत। अच्छा, वही से मार पहिन वढ़ के सूट बूट में हीरो पुच्च बना है। अरे तो कहूँ जाए के है हमें जजमानी में, तो का हम उघारे जाई हम? ऐसे जावा जा जजमानी में? दुल्हा के बगल हमहिन के बैठे बाटे कहे हैं। अरे तो दुल्हा के बगल तुहिन के बैठे बाटे, तो थोड़ा के नाऊ खान रहो बना, वहाँ हीरो पुच्च ना बना रहो। नहीं जौन मिलबे रहे ना, एको टका ना पउबो तू। जब घर ही से खइहे से लाग गए तो हुआँ अब मिल जाए। खइहे तो लगाई दिहू तू घर ही से। कहे रहन चिल्ला बनाए दिहू महुआ के और लपसी बनाए दिहू, नहीं बनाए पाइन। अब अपना सहिदा और कढ़ी खाए के होते तो बन गया होते, पाता खोंट लौतिन 4 किलोमीटर दूरी से। हाँ तो खोंट तो लौबे करी, सहिदा खाई तो हइये, लेकिन याद करो वही दिन के, जौन दिन हम चुल्ला लावे कह रहे हाथे में पहिने के ताईं, जे तू चुल्ला नहीं लाए पायो तो हम का करे चिल्ला तोहरे ताईं बनाई? हाँ तो ना बनाओ। हाँ नाऊ ठाकुर, हम ना बनाऊ, दाल भात रोटी बना, मन कहा चला खाए लिया। नाहीं तो हम ना खाब, जाओ तू खाओ। हाँ चार कवर चला खाए लिया। हम एक्कौ कवर ना खाब, चार कवर के बात है, तू छोड़ दियो। तो चार कवर खा, चाहे चार चूल्हा के आग खाए लिया, का करे के बा हमें? और हे सुना, अब का बाकी रहेगा? हम जात ही अपने नैहरे। नैहरे? हमार अम्मा फोन किया रही, हमरे हुआँ चार पेड़ महुआ बा। और चुअत है, हमार अम्मा कहिन आओ बिनवाइ लिया, तुहें थोकवा सोकवा भरे तुहुक दइ दिया भाई। हुआँ जाती हो तू नाक कटावे, महुआ नहीं बीने जाती हो। हुआँ ठोकवा के जाती है नैहरे महुआ बिनावे। ओहो। का नाक ओहो? कटावे जाती हन? और करे का तू जाती हो? लक्ष्मण तो पहले नकिया काट लेहे हैं, अब लक्ष्मण हइये ना तो अब दोबारा के काटे? तो लक्ष्मण सूर्पनखा काटे रहे, तुहार नहीं काटे रहे हैं। अरे तो केहू तो काटे रहे हैं। हम जाए ना देब नैहरे से। हम नैहरे जाब ना ठाकुर। जो घरे चिल्ला नहीं बना, लपसी महुआ के नहीं बनी, तो नैहरे नहीं जाए कहाँ। नहीं तो हम जाबे। बताओ, चार पेड़ महुआ है, एतना एतना गिरत होए, और एतना एतना एक दिन के बिनौनी हमार अम्मा दई है, एक एक अंजूरा तो चार अंजूरा होइ गवा। हाँ, तू जाओ, गोड़ ना तुहार तूर दहन तो बतायो। खइया से लगाए दीन, सेक्रेटरी बुलाए हन कि अपने नाव कॉलोनी पास कराई ली। का? कॉलोनी? हाँ, सेक्रेटरी के बुलाए हन। ई सब ऐसे परा है, चद्दर परी है। हम सोचेन अपने नाव कॉलोनी पास करवाई ली, वही देखावे ताईं बुलवाए हन। आवत हैं जाँच करे। सुबेरे से खइहैं बात ना, ना ठाकुर, लइ लिया कॉलोनी तू, लइ लिया। इनका हम कॉलोनी ले देबे, अब हम नैहरवा न जाब। अब इनका हम जौने वो हम फंसाउब ना कि ये नहु जनिहैं। अब ऐसा गवाही दे देबे कि कॉलोनिया अपने नाव कराए लेबे। का जाने नाऊ ठाकुर हमका। कहा थी घर से खाए के निकरा रहा तो बहिरऊ मिला था चार थरिया। जब घरही से उपास कइ के जाओ तो कहूँ छौंकी अलुओ नहीं मिलते। सेक्रेटरी बुलाए हन कि हम कहन कि पास करवाइ ली, का पता पास होइ जाए, कॉलोनी बनि जाते। ये घरही में सुबेरे से खइहैं से लगाइ दिहे हैं। अधिकारी बनि जाओ तो बड़ा खतरनाक काम रहत है। जब से सेक्रेटरी भयन हम, तब से कौनो कोलिया तरी बची नाहीं ना। एक जने प्रधान है, वो खड़ंजा लगवावत है, हमहिन जाई अकेले सब करी। बड़ी दिक्कत बा। एक तो नाऊ के कॉलोनी आई बाय, ओनहु जाई लिख पढ़ ली, जौन हुए दे दी। बड़ा खतरनाक काम बाय, टाइम होत जात है। का बताई, अब जाई देखी मिल जाए तो। हेलो मैडम, वो नाऊ ठाकुर का घर कौन सा है, बता दीजिए। भैया, नाऊ ठाकुर का नाउन तो हमहिन होई। अच्छा, आप ही हैं। तो नाऊ ठाकुर का एक कॉलोनी आया है। कॉलोनी? हाँ। हे सेक्रेटरी साहब, नाऊ ठाकुर हमका बहुत मारे हैं और घर से भगाए दे हैं। हमका यही दे हैं रहाय का, यही कबाड़, यही सोई थी हम। सेक्रेटरी साहब, हमारे नौना कॉलोनिया कइ दीन जाए। ऐसा कैसा हो सकता है? सेक्रेटरी साहब, तोरे गोड़े गिरी, हमारे नौना कॉलोनिया कइ दीन जाए। नाऊ ठाकुर के नाम से है, कैसे आपके नाम से पास होगा? सेक्रेटरी साहब, ये बताओ कि पैसा वैसा परत है का? चलिए ठीक है, फिर आपको मैं बता रहा हूँ, आप दे दीजिए हमें 25,000 दीजिए, आपका काम करा देंगे हम। 25,000? हाँ। सेक्रेटरी साहब, देखा था नाऊ ठाकुर हमरे भगा दे, एको रुपया हमें लगे है ना। सेक्रेटरी साहब, थोड़ा का और कम कर दीन जाए, हम अपने नैहर से फोन ओन करके मंगा लिए थोड़ा बहुत। ऐसा कैसे हो सकता है? दूसरे के नाम है, उसके बाद अपने नाम कराना चाहती हो, पैसा लगता है ना। सेक्रेटरी साहब, चाहे जौन करे के पड़ जाए, लेकिन सेक्रेटरी साहब, देख लीन जाए हम कहाँ रही थी। यही हम खाना बनाए, कौनो खान धर दी थी, कुकुर बिलार से बचा रहा था। और सेक्रेटरी साहब, यही सोई थी हम। चलिए ठीक है फिर। यहाँ तो लेकिन कबाड़ है, यहाँ पे कैसे रहती हो तुम? वही तो कही थी हाँ सेक्रेटरी साहब कि नाऊ ठाकुर हमरे, उनके आँखी के पानी मरी गवा, हमका भगाए दीन। यही में रही थी कौनो खान हम, यही घास वास काट के सब्जी उब्जी छौंक लेती है साग वाग। तब तो तुम्हारे ऊपर बहुत जुल्म हो रहा है। वही तो कही थी हाँ सेक्रेटरी साहब, बहुत सासत में रही थी, हमारे नाऊ ठाकुर हमें बहुत सतावत है। चलो ठीक है, तुम्हारे नाम कॉलोनी दे देते हैं, लेकिन कुछ पैसा लगेगा, वो पैसा देना पड़ेगा, तब होगा तुम्हारे नाम। हम सेक्रेटरी साहब व्यवस्था कर लिए पैसा का। हाँ, चलिए फिर दिखा दीजिए कहाँ कहाँ तक आपका है। आपका कोई और कोई घर तो नहीं है? नहीं सेक्रेटरी साहब, हमार कौनो घर ना है ना, और हम यही में रही थी। हम बहुत मुसीबत में जीत हैं सेक्रेटरी साहब। जैसे वो कॉलोनी आपके नाम कर दे, नाऊ ठाकुर हैं, कुछ कहेंगे? सेक्रेटरी साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सेक्रेटरी साहब, बहुत देर लगाए देहो। हाँ, टाइम लगता है ना आने में। अरे, हमें कहूँ जाए के रहा, नौता में है, एक जगह ब्याह करावे जाए के रहा हमें। चलते देख लेते हो और कॉलोनी हमारे पास कर दो सेक्रेटरी साहब, हम बहुत मुसीबत में हन। तुम्हारी कॉलोनी? हाँ सेक्रेटरी साहब, अबहीं जो 10 मिनट पहले वो बतलाने तो कहो ना कि चक्कर आई था हम। वो तुम्हारे नाम नहीं था, तुम्हारे पत्नी के नाम था। पत्नी के नाम? हाँ। अरे सेक्रेटरी साहब, सही से देखो, हमरे नाव रही है। अरे, ठीक से देख रहे हैं। कचर कचर ना करो, हमरे नाव आई है। अरे, अबहीं 10 मिनट पहले हमरे नाव रही सेक्रेटरी साहब। वो बात सही है, लेकिन हम आपको बताना भूल गए थे, वो आपकी पत्नी के नाम था। ई कैसे? अरे, नाऊ और नाउन। हाँ, तो नाऊ नाउन में अंतर है कि नहीं है? तो वहाँ पे आपने नाऊ बताया था, नाउन के नाम से आ गया है। तो अब उसमें हम क्या कर सकते हैं? इसमें तो नाउन के नाम से है। अरे सेक्रेटरी साहब, अब रस्तवा भर में कैसे नमवा हमार चेंज होके नाउन के नमवा चला गया? आपने गलत सोचा है और गलत सुना है। ये नाउन के नाम से है। अभी मैं देख रहा हूँ कि नाउन के ही नाम से है। आपने गलत सुना है। सही कहत हैं सेक्रेटरी साहब। अरे सेक्रेटरी साहब, जौन दुबई के पुरौना में दुइ ठो कॉलोनिया आई रही ही और आपका जान जोखिम रही ही, आप दियावा चाहत रहे हो, एकदम गरीब दुखिया मनई रही ही। हाँ, हाँ। ओमा यनही लुकुड़ी कहे रहे हैं, नाऊ ठकुराइन। ये लुकुड़ी कौन चीज है? लुकड़ी क्या है? अरे सेक्रेटरी साहब, गाँव देहात में ओका कहत ही, इधर उधर कइके चुगली चाई कइके कटवाए दिहिन। अच्छा। हम केके कटवाए दिहन कॉलोनी? अब नाऊ ठाकुर झूठ ना बोल्यो। या होए? और आप सेक्रेटरी साहब वही ताय में फंसा रहे हो। अच्छा। यनहिन के वजह से। इसीलिए मैं 6 महीना जेल में था। हाँ। तुम ही थे, हाँ? हाँ, सेक्रेटरी साहब, यनहिन फंसाए रहे हमरे नाऊ ठाकुर। अरे, कौने जनम का बदला लिया था इसे रे? हम तो कहूँ कुछ कराई नाहीं गए ने हम। गा ना रहे हो, दुबई पुरौना वाला कॉलोनिया कटवाए के और सेक्रेटरी साहब का फंसाए दे रहे हो। और देखो सेक्रेटरी साहब, कौने टूटी मड़ैया हमका देहे हैं रहै के ताईं। कौन मड़ैया? यही। तुम औरतों के ऊपर जुल्म करते हो। अरे कौने जनम के बदला लिया था इसे रे? हम तो तुहें कुछ कहबो नहीं भए ने। देखो सेक्रेटरी साहब, आपके सामने कैसे बदल गए। ए सेक्रेटरी साहब, देखो मंत्रा संत्रा लगाए के ओका हमरे नमवा करते हो। अब तो तुम्हारे नाम नहीं होगी। एक तो औरत के ऊपर जुल्म करते हो और दूसरा कहते हो कि तुम्हारे नाम कॉलोनी किया जाए। हम 6 महीना जेल में थे, इसीलिए तुम्हें हम साल भर डालेंगे। चलो, तुम्हें जेल में डलवाते हैं और तुम उसकी सजा भोगोगे। अरे, ये कवन जादू चला दिहिस रे, हमार कॉलोनिया तो कटे नहीं गए। अरे, साल भर के जेल में ले जाए डार दिहे हमें। तुम्हारी इतनी अच्छी खासी पत्नी है और तुम कूड़े कचरे में उसे रखते हो। अरे नाही सेक्रेटरी साहब, कहाई दियो, ये हम कुछ नहीं करे ने। का नाऊ ठाकुर झूठ बोले? कहाँ झूठ बोलता हन? यही में कौनो खान खाना बनाए के धइ दीत है, खाइत है, और यही पर रात भर सोइत है, और यही घास घूस काट के साग पानी छौंक के खाइत है। अरे कौने जनम के बदला लिए था तू हमसे? कॉलोनी हमरे नाव, तोहरे नाव कैसे होई गे? हियाँ कहाँ रहत तू? तो घर में रहत हू ना? सेक्रेटरी साहब, नाऊ ठाकुर झूठ बोलता है। हमें पूरा विश्वास था पहले यही झूठ बोल रहे हैं। तुम्हें तो पहले हम जेल में डलवाएंगे, उसके बाद पूरा मामला साफ होगा। कॉलोनी तो जिसकी है उसको मिलेगी, तुम्हें कुछ नहीं मिलेगा। तुम्हें सिर्फ सही कहो। जेल का भूसा मिलेगा और कुछ नहीं मिलेगा। चलो। नाऊ ठाकुर, बाय। सेक्रेटरी साहब, चली? हाँ चलो, तुम्हारे नाम है, करा दूंगा। चलो, 2-3 दिन में तुम्हारे नाम हो जाएगा। चलो, तुम्हें हम जेल में डलवाते हैं। चलो। नाऊ, बाय। चलो। ए, कैसे, कहाँ हो? नाऊ ठाकुर, बाय। कुछ हुआ नहीं है, तुमने बहुत ज्यादा जुल्म कर दिया है, तुम्हारे पाप का घड़ा भर चुका है। चलो अब। हाँ, पाप का घड़ा भर चुका है, वही फूटे। चलो। जाओ। चलो। ए, जमानत ले ले रे। जमानत कुछ नहीं होगा, हम कराएंगे। चलो। ए, बचा ले। ए, बचा ले रे। नैहरे गएन तब तो ना जाए दिहिन। अरे बतावा, हम हुआँ गए हुए चार पेड़ महुआ बीनित, हमार अम्मा यकिया क अंजूरी देती तब चार अंजूरी होइ जात है, और 10 दिन बिना लिए तो कितना होइ जात है। लेकिन ई सब ना समझ पाए नाऊ ठाकुर, तो भोगें आपन, का करे का हमें।